रो बाबू, ना रो हमार लाला, तोहार पप्पा आवत हैं दुबई से, तुम्हें खातिर खिलौना मंगाई देब, ना रो हमार लाला, हमार पुत्तन, ना रो हमार छग्गू। अरे चमियाला, ई का हम देखी थे तोहरे गोदिया में लड़का? ई तीने महीना भवा शादी भे, ई कैसे तोहरे गोदिया में लड़का होई गा हो? हाँ, ई बात हम ही नाई जानत रहे। तू ऐसन अनर्थ कई डरबो हमरे जात भरे। अरे दादा रे, हमार नाक कटा ली मारी। हमार दुनिया में देखे देखावे लायक मुँह नाई है ना। हम करिखा पोत दिहु करिखा। हाय रे दादा, अब चलो। हाय रे बाप। बस जवन कहो झिनकू बप्पा, जवन कहो, ओकरे आगे एक्को जबान कहो ना, तो जबान तहार खिंचाई लेबे का, जाने रहो अपने भाई बाप का बलाई के। अरे अबहीं ते जबान लड़ावत ही, भाग, भाग, भाग। ते हमरे घर से निकल ही लागे, ते हमार नाक कटाए ली जवार भरे मइहाँ, ऊपर से नहीं ते हम्मे जबान लड़ावत ही। उठाई सोटा, अब तो 20 ठो मारब नहीं, भाग ऐसे जल्दी से हमरे घर से निकल, निकल, निकल। लेके अपन लड़का बच्चा ऐसे भाग। बताओ दादा, 3 महीना में लड़का केकरे हुआ था? अरे ऐसे थोड़ी छोड़ के जा, चलो प्रधान किहाँ, पंचायत हुई, अगर प्रधान कह दिए तो हम चली जाबे। कैसे हुआ 3 महीना में लड़का? चलो हम बताई नहीं है। हाँ चलो, ई तो और बढ़िया है। चलो वहीं 10 मनई के सामने में तुम्हें ना मारेन तो कहू, तहार नट्टी दाब दिया, वहीं मर जाओ। प्रधान जी नमस्कार। नमस्ते सुखे भैया, नमस्ते। और कहा हाल चाल? अरे ठीक है प्रधान, सुनेन है कमरा उमरा बाटे है। अरे वो हम चला गए ना वही दिना बहिनिया खिया खिचड़ी दिए, तो आए नाई पाएन। होए तो दई देते प्रधान, बहुत बिकट ठंडी हुअत है हमरे, जान लो लड़के बच्चे आधा उघारे रहत हैं, जनते हो गरीब आदमी हैं प्रधान जी, दई दियो तो तहार बहुत भला होई। अरे हाँ सुखे भैया, बाँटेन तो रहा, तब तहार हिस्सा धरे हन, रुका रहा देत है। दियब काहे ना, मने हमार खास आदमी हो तो। जय राम प्रधान जी, नमस्कार। जय राम झंझटी भैया, और कहो झंझटी, कैसे आवे को इमरजेंसी में? बहुत परेशान हो दोनों जने, का बात ही? कहूँ मारपीट होई गए का? अरे नाही प्रधान जी, इनके देहिए देखात है पहलवान यस, ये मारपीट करे लायक देखात है, फूंक दिए क्यों तो उल्टी है। अरे तब का भाई चमियाला, अबहीं कलिहे झंझटी कमाए का है, कोनो राती के मामला है का? अरे नाही बड़कनू, अब तुही सब बताओ, अब वही बतावे कि तो हम बताई, नहीं पूछ लियो का मामला है। अरे का भा झंझटी, साफ साफ बताओ का भा, काहे घुमावत फिरावत हो? अच्छा सुनो प्रधान जी, ई बताओ, हमार बियाह भये तीने महीना भवा, आए, और हम 3 महीना खरती, 1 महीना खरती चला गएन शहर। शहर से लौट के आएन, देखी थे इनके गोद में लड़का है। बताओ, 3 महीना में लड़का केके होई जात है? यहाँ बकरी के नाई होत 3 महीना में यहाँ, तो इनके कैसे होई गए बताओ ई? 3 महीना में लड़का, तो ताजुब वाली बात होई गए प्रधान जी। ये मेर मेहरारू का तो इनाम दिए लायक है। अच्छा चुप रहा सुखे, तो ये आपसी मामला है, वो बहुत गंभीर और बहुत घनिष्ठ मामला है। यह मेर मैटर हम आज तक पंचायतिये नहीं किहन यार। ये तो यह मेर मामला पहली बार आवा है का, सोचे समझे के परी। बहुत घमासान मामला होई गई तो 3 महीना में लड़का जौन, हाय रे बाप, हम गाँव में रह के जानी ना पाएन यार। अब तुही बताओ प्रधान, हम कहूँ मुँह देखावे लायक हन? हमरे मुँह मा करिखा पोत दिहिन, ये करिखा, हमार नाक कटाए लिहिन, बाप दादा के नाव हमार सात पीढ़ी के डुबाए दिहिन ये। अब एन्हे हम का करी, एन्हे की तो दाब दी नट्टिया, मर जाए जुरते। अरे बहुत उज्जर तू देखाते रहो, तोहरे मुँह मा करिखा पोत दिहन, खपरी के पेनी यस मुँह लिहे, इनके मुँह मा हम करिखा पोत दिहन। रुका रहा, अब दूध के दूध, पानी के पानी ऐलान हो जाई। अब केकरे मुँह मा करिखा के लगाई, ओका भगवान जाने। अच्छा चमियाला, सब बात छोड़ो तू, ई बताओ ई मामला कैसे भवा और कैसे तू किहू, एका हम्मे जानब बहुत जरूरी है, तबे हम फैसला कर पाइब कुछ। हम्मे तो लागत है ना प्रधान, ये मर्दे के शहर जात देखिन, ये सोचिन अब काम दूसरे से निपटाई लियो। कुछ दुई नंबर एम्मा लागत है, और एम्मा का वो फैसला कर पाई तू, इहे तुहूँ कर पइबो। हाँ, सही कहत हो सुखे, हमरो दिमाग नाई काम करत है। ये कुछ यहरे वहर किहिन ही। अब यही बतावे नहीं, सलाह पूछा जाए कैसे किहिन, किसे किहिन, उन्हें बलुआवा जाई, उन्हें दंड दिया जाई। हमरे गाँव में हमेर मामला पहली बार भवा है, झिनमुन तिवारी के गांव मा इतना बड़ा कांड होइ जाए और हम झिनमुन तिवारी के कानो कान भनक ना परे। उन्हें तो हम फांसी चढ़वाए देब, फांसी, जे हमें कांड किहा होई। तो चमेला, तू बताओ, ई मामिला कहाँ से कैसे भवा? 3 महीना में लड़का तोहरे कैसे भवा? एका तुहें बताओ। देखो प्रधान, हम झूठ नाई बोलित है, हम कसम खाए सकित है, चाहे जहाँ हम गलत नाई किहन है। 9 महीना के लड़का होइ गई। 9 महीना के लड़का होइ गए। और ई तो झंझटिया कहत है कि 3 महीना के भवा है। ओहो झंझटी, तू सदिया के पहिले जाए के हुआँ ससुररिया टिका रहत रहो का? मने ससुरार शादी के पहिले के जात है? इतना नाई तोहरे बर्दाश्त रहा। अरे नाही प्रधान जी, कहो हम तोहरे गोड़े गिर जाई, किरिया खाई ली, हम यस काम नाई किहन, हम ससुरारी आज तक नाई गयन, वह बियाहे में खाली गयन ना। हम सहरवे रहित है, जनते हो, 12 मास कमाई चक्कर मा दुई पैसा लाग रहित है, हमारी काम नाई है। तब चमेला तू बताओ कैसे भवा? जब वही नाई गए ससुरारी तो ई 9 महीना कैसे होई गए पूर? देखो प्रधान और बड़कनू सुखे, और इन्हों झंझटी से बताई दियो, ठीक से सुनो कान लगाए। 3 महीना इनके बियाह भय भवा और 3 महीना हमार, 6 होई गए, और 3 महीना के लड़का, 9 होई गए। अब तुही बताओ, यम 9 महीना भवा कि नाई भवा? हम झूठ बोलित है? ए दहिदरी के पुतऊ हम्मे लिहे लाठी कलिहें से खेदे आए हैं जब से, हम्मे घर मा रहे नाई देते। 9 महीना होई नाई गवा? अरे हाँ हो चमेला, देखो सुखे भैया, होई तो गए यार 3 महीना, 9 महीना। सही कहत है यार झंझटी, लई जाओ, तहार माँ बात नाई लागी वहाँ यार, 9 महीना होई गए। 3 तहार शादी भय भवा, 3 इनके, 3 महीने के लड़का, 9 महीना होई तो गए यार। लई जाओ का घरे राखो तू, अब फर्जी बवाल ना करो, नहीं बात जाबो, जौन कमात खात हो वो जेल में चला जाओ, FIR हो जाई, मुकदमा हो जाई, लड़त लड़त उमर बीत जाई, कौनो फायदा वैसे होई ना। जाओ लेके। अरे हाँ प्रधान जी, उ तो हम मजाक करत रहन, ऐसन कौनो बात नहीं है। ठीक है, लई जाइत है हम। चलो चमेला, तुमसे मजाक करत रहन, चलो बनाओ खावा जाए। लेओ सुखे भैया कंबल आपन, और चली हमहू जाए के है मनिकापुर बाजार। लाओ प्रधान जी, बहुत बहुत धन्यवाद। हमार जान लियो लड़के बच्चे जाड़ा मा से बच जइहें।